वनन पियासा है तो रोत है, गाना सुनावे बैठी है मोटकऊ। वनन का कुछ समझ में आए बिरहा कीर्तन जौन गावत है। अरे जीजा, तू अपन काम करते हो, खिलावा जात बा हमरे सब। यनका तो सुरताला अलग रहत है। अरे गेदहरा रोत है, उनका मत गावत है कि गाना सुनावत है। अरे दीदी, छोड़ा तू जीजा का वैसे बोले दिया। यनके कैसे हाफ माइंड इंसान पूरे दुनिया में ना है। अरे दीदी, रहे दिया, रहे दिया। हाँ, हम बेवकूफ तो होबे करी, खाली तोहरे दुई जनी पूरी दुनिया में अहा होशियार। बस यही घरे में थरिया भर भर खा कह दिया बस, और कौनो काम बूत कहे करा तो नानी मरी जाती। खेती बाड़ी बहिरे काम हमइन करी, ओकरे बाद घरे में आई तो घरहू काम हमइन करी। हाँ बताई, हमार तो जिंदगी झंड होई गया बा ससुर। जब से ये हथिया से हमार बियाह भवा बा, तब से हमारे जिंदगी चैन सुख सब नष्ट होई गया बा। तो ई साइकिल में पता ना का होई गया बा ससुर, चलबे ना एकरा साफ। ए तिलिया उलिया तो ना टूटी बा का? वैसे तिलिया तो सब सही देखाती बा, पता ना फिर उलवा छोड़ा था। बतावत है भैया, पहले हमार साइकिल इतना मस्त एकदम मक्खन की नाई चलत रही, एक पैडल मार देते भैया तो 1 किलोमीटर पहुंचाई देते। लेकिन भैया जब से ससुरारी गा है ना, मोटकी सुनत तो नाई ना हो? ना सुनत है, ना सुनत है। हाँ तो भैया जब से ससुरारी लौट के आए है ना, तब से हमार साइकिल के हालत खराब बा। हमें तो लागत है भैया कि हमरे ससुररिया वाले सारे हमरे साइकिलिया के जौन ओरिजिनल पार्टवा रहा सब सारे चुराए ले हैं। हाँ भैया, तब्बे से ही हमार साइकिल गड़बड़ान बा जब से ससुरारी से लौटा है। अरे भैया, हमरे ससुररिया वाले सारे महा चोरकट है, महा चोरकट। उत्तो कहा भाई, साइकिलिया में ओरिजिनल वाला ताला बढ़िया लगवाए है, ना सारे साइकिलिया चुरा लेते हमार। बतावा भैया, यस तो चोरकटहा खानदान में हमार बियाह होई गा बा। भाई, हम तो पूरा पछतात है पूरा जिंदगी भर। अरे बहिनी, अम्मा कस फोन करती है। अरे उठाओ, उठाओ फोन दीदी, देखा अम्मा का करे का फोन के है। हेलो, हाँ अम्मा। देखा आएगा फोन इनके माई का। ये हमार बुढ़िया तो भाई और लुंगाड़ी बा। स्क्रीन टच मोबाइल वह लेहे बा भैया, आ जियो के रिचार्ज फ्री करवाए रहत है, वहीं पिक्चर देखत है 24 घंटा बतलात अपने बहिनीन से। हेलो, हेलो अम्मा, आवाजिया ना जात बे का? हेलो बहिनी, अरे बोला तो है अम्मा। अरे बहिनी, हम कहत है ना कि हमरे सब आवा जात है। कहाँ आवती है अम्मा? अरे बहिनी, तोरे घरो आवा जात बा हमरे सब। तोर मौसी आए हैं, तोर मौसी आए हैं, उनके बिटियो आए बा, आ तोर भौजी, तोर दोनों भैया, दोनों भौजी सब आवा जात है, ओके दारवा आए कुल। अच्छा, अच्छा, सब जने आवत है अम्मा? हाँ बहिनी, पूरा खानदानवा आवा जात है, गेदहरन के देखे। अरे बहुत बढ़िया की हो अम्मा, जौन चली आवत है तो सब, हम वही सोचे रहन तो सबको बुलावे का, आज देखत है सब पहले ना आई गया। अच्छा अम्मा, कहाँ पहुँचा है भाई तो सब? अरे बहिनी, यही खड़ा है टेंटवा पे हमरे सब। कौने टेंट पे खड़ा है तोहरे सब? अरे बहिनी, यही जहाँ बसा बसा खड़ा हुआ थे, वही टेंटवा पे खड़ी हुई हमरे सब। अरे अम्मा, वका टेंट नहीं कहते, बस स्टैंड कहते, स्टैंड। अरे हाँ बहिनी, उहे, उहे। अरे बहिनी, कहत है ना, ये सवारिया ना मिलत बे। अरे कब से खड़ा ही हमरे सब अगोरत है, एक्को सवारी ना मिलत है तोहरे ओरिया का। अच्छा, कौने स्टैंड पे यहाँ तोहरे सब अम्मा? अरे बहिनी, हमें नाव गाँव ना पता बा टेंटवा के। हम कहत है बहिनी ना, गवैया का भेज दे जानी, और ले चले, हमें सबका लिया ही ले चले। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है अम्मा, हम भेजत है चुलबुला के पप्पा का, अब जात है तो सबके ले आई है। मोटका, हमें कहाँ भेजे के प्लान बनाए है? मोटका, हम सऊदिया फौदिया कमाए ना जा, पहले बताइ दियत है तुहें। अरे महाराज, तुहें सऊदिया ना भेजत है, बस स्टैंड पे जाए बा। बस स्टैंड पे का करब रे मोटकी? कंडक्टरई ना करब हम, जानियो। अरे तुहें कंडक्टर और कलेक्टर बने के ना कहत है। अरे चुलबुला के पप्पा, कहत है ना, वही स्टैंड पे हमरे नैहरवा से सब जने आए हैं, अम्मा आए हैं, दोनों भैया भौजी आए हैं, हमार मौसी, मौसिया, सब जने आए हैं, जाता ले होते। का रे मोटकी, पूरे खानदान के बलाए ले है रे? अरे गेदहरन का देखे के ताई आवत है सब जने, जा ले आओ जल्दी से। मोटका, हियाँ दुलहिन के मुँह देखाई चलत बा। अरे पूरा खानदानवा के बलाए ले बा मोटकी। अरे मोरी माई, अब का होए? अरे सारे हावे आवत है कुल हमरे ससुररिया से, पूरा खानदानवा आवत बा भाई। अरे भैया, अब कुछ ना बचे हमरे घर में, सारे सब खाई जाई हैं। इतना राशन पानी रखे हई, चाउर धान गोहूँ सब सारे चट कई दई हैं एक दिन में। अरे मोरी भैया, अब का होए? सारे हावे आई गए हमरे घरा। अरे मोरी माई, हम तो बिलाई जाब। अरे ज्यादा सोचा विचारा ना, जाके लेके आओ जल्दी से। अरे तोर माई खाली आवती है कि और केहू केहू बा? अरे अम्मा, मौसिया, मौसी, भैया, भौजी, दीदी, बहिनी, लड़का, बच्चा सब है। हाँ, सब आवत है। अरे कितना नीक लागे, सब आ जाइए तो हमरे घर में। अरे मोरी मैया, सारे अंडा बच्चा कुल लइके आवत है अनहन तो। मौसी मौसिया कुल का बलाए ले है बा मोटकी। अरे भैया का होए, कुल लूट लइहे सारे घरा, खाए जइहे सारे हमार पूरा खनवा। का बैठ के साइकिलिया चाटत हा वहीं कब्बे से? जाते ना जल्दी से लेके आवा। ए मोटकी, पूरा खानदानवा काहे बलवाए लिहिस, अंडा बच्चा सहित? अरे कैसे लइके आई रे एक्कै साइकिल बा? बैलगाड़ी थोरा होई कि एक्कै दाम लाद दिलाओ सबका। यही मारे तो कहा था जल्दी से जा, तीन चार चक्कर लागे। हाँ जीजा जा, जल्दी से जा, जल्दी से लेके आओ हमरे भैया भौजी का। यह देखा अम्मा फिर से फोन करे लागिन। हेलो, हाँ अम्मा। अरे बहिनी, गवैया के भेज जल्दी। अरे का करता है? हाँ अम्मा, भेज देन, भेज देन, अबहीं जाते हैं। बहिनी, का थे, खाना वाना बनाए है कि नहीं? अरे अम्मा, खानवा तो रहा सही घरे, लेकिन हम तीन चार दाईं खा लेन, खतम होइगा कुल। अरे बहिनी, हमरे सब बिना खाए पिए वैसे आवा जाता है, सोचा हुआ कि चल के तोरे घर आए खावा जाए। अरे अम्मा, तू खाना चिंता ना करे, हम मंगावत है, अब्बे डेग होगा, अब्बे खाना बनावत है, अरे रेडी होत बा खाना। हाँ, हाँ, ठीक है बहिनी, खाना वाना के व्यवस्था करे रहे वारी, पहुँचते हमरे खावा जाए पहले, ओकरे बाद में हाल चाल होए। हाँ, हाँ, ठीक बा अम्मा, ठीक बा। अरे ई मोटकी हमार कुल खवाई दे, घरा के कुल रसनवा एक्कै दिन में खवाई दे। लावा सुखे भैया के लगा फोन कइ दी, डेगो के लेके आवे, खाना वाना बनावे यारी। हाँ, हाँ, दीदी, खाना वाना के व्यवस्था कइ के रखा पहले से। हेलो, हाँ सुखे भैया। हाँ भौजी, का बा, बतावा। अरे सुखे भैया, हम कहत हई ना, उन्हीं राम खिलावन वाला जौन दुइनो डगा बा, उहे ले आवत हई घर हमरे। राम खिलावन के डगा का होए भौजी? बनवारी भैया भंडारा वंडारा करवावत है का? अरे नाही भैया, भंडारा वंडारा नाही करवावा जात बा। अरे वो हमरे नैहरवा से ढेर के मनई आवत है सब, तो उन्हीं ताई खाना वाना के व्यवस्था करे ताई हम कहत हई डगा ले आवा भैया जल्दी से, और आए के खाना वाना बनवाए लिया जाना। सुखे भैया तू यहीं खाई लिया जाना, चिंता ना करे खाई का। ए, ठीक बा भौजी, अब्बे हम 2 मिनट में लइके आवत हई डग। और छेदी काका के बुला लेई? हाँ, हाँ भैया, छेदी काका के बुला ले, वो सब्जी ठीक बनावत है तोहरी के। ठीक है भौजी, ठीक है, फिर आवत है अब्बे लइके डग वग। हाँ सुखे भैया, तनी जल्दी आवा जाना। चला सुखे भैया से डग वग मंगवा ले ही राम खिलावन के। अब्बे आवत है सुखे छेदी, खाना वाना बनाए देंगे। एक बहुत बढ़िया कियो दीदी, बहुत बढ़िया। ओ, खाना ही तक तो गया ना। साइकिलिया के लगा बैठ के का अंडा दिया था, हाँ? जाते का ना जल्दी से। जात हई मोटका, जात हई, चिल्ला ना ज्यादा। मोटकी नरक कई देहे बा हमरे जिंदगी के। मेहरारू ना आई, डाइन या डाइन। ये हमार घरा दुआरवा, खेतिया बरिया कुल फूंकी डारे। फिर खड़ा होई के फुसफुसाए लाग्या। जात हई मोटका, जात हई, चिल्ला ना ज्यादा। अरे जब से हुई है शादी, आंसू बहा रहा हूँ, आफत गले पड़ी है, उसको निभा रहा हूँ। अरे मोरी भैया। अबहीं तक तोहार साइकिलिया घुसकी ना है, पीछवा दू चार लात मारी का? अरे नाही रे मोटकी, जात है, जात है, लात ना मारू।